जौन जौन कहे रहा लिया दे दा। हाँ। और तुरंत लिया जा अपन बहिन, ना चाहे तोहर बहिन। जाई हुई। ए, बुढ़वा मार, बुढ़वा मार। भाग, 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 भाग। बड़ी घास होइ गई है। ए भैया, ए, का बोले? बिदैया न होई? हैं? कहिए बियाहवा कइले? हैं? कहिए बियाह कइले? सारे नहीं ते बियाहवा कइले। बहिनी के। बहिनी के? चल, चल, चल। और बहिन लात घूसा खाई के अइला है, ना समझ में आल है? चल हाथ गोड़ जोड़ी बिदाई करा, चल, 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 बड़ा दीना हो गेले, चल, चल, चल। नहीं रहे बेमान निरहुआ सटल रहे। ए सुरती खाली चली कुल्ला करे। ए बच्ची रुनझुन तई पनिया लियावा। हाँ बाबू, लेके आवत है। ला। करे बहिनी, घरे से फोन ओन आल हल? कैसन बाबू, सबेरे सठिया गया का तू? कैसन घरे से फोन? बोझ होइ गई का तोहरे कपड़ा पर? हाँ? नाही, बोझ नाही बच्ची, नाही तो तू कैसे कहा? तोहर कहे के मतलब का है? अब अगर तोहे ज्यादा दिक्कत होए ना, तो बोलाए के हम चली जाब अपने घरे। अरे। मरेता जरेता ना है, तोहरे केथक कमी बा। अगर तोहरे घर खाए ना परी है, का दिक्कत बा? बहिनी के बात वैसे पूछ दे है तब हम। का सुबेरे सुबेरे बकवास कइ दे है, झूठे भड़क जाती हमरे ऊपर आ। भड़के लायक बाबू, तू बतिये बोल दे है, पी ले पानी। अच्छा त। तई चली कुल्ला कइले आई। ए, गोजिया में आज तेलव नहीं लगल हो का? का करबा गोजिया में तेल लगाए के? बुढ़ाई रहिया अखाड़ा लड़ाई जाबा का? बतिया अखाड़ा नहीं, तई कुल्लवा करे जाइला, छलका ला त निचवा ऊपरा हथवा होला। अच्छा, बहुत तोहरा बुढ़ाई दाई बकवासा ही आवत है। जा लेके गोजी डंडा, हम जात है आवा खाना बनावे। बाप रे बाप, घंटन जाए के बैठे है, लेकिन कुल्ला नहीं भइल। के लगले न रहल आज गोजी में। ए बाऊ, ए बाऊ, आज भैंसा गोबर ना करे से। हथवा नाई खींच लेल होते। ना बाऊ। यहाँ हम जाए के घंटन से बैठल ही भइबा न कयल है, भैंसिया के चक्कर में पड़। खेतवा में गल रहले? हाँ बाऊ, गल है। देखले है? हाँ बाऊ, देखे। यहाँ तो पूछब हम। तू आगे चल, तू आगे चल। तू आगे जाओ, हम ना जाब। तू आगे चल, तू आगे चल। अगले बार हमारी ढेर मार डाल रहे। चल, अच्छा, चल। बुढ़वा साला बड़ा खतरनाक दिखात है यार। आ नहीं, दूसरे सरवा एक एक के झखेड़ा हो जाए। पा लगी। चिन्हत है? चिन्हत है, चिन्हत है सरवा। तोरा चिन्हे वाला कामो कैले है? करे सरवा, का करे आए थे? का करे थे आए है? भुलाई गए, जौन का लायक है? भुलाई गए? आए? बैठ, बैठ, तै का पूछत है? बैठ बाहर। करे, करे सरवा, जौन जौन कहे रहे लियाल है, लियाल है। करे सारे, लियाल है। ए बाऊ, जा चिल्ला मत, मुझे खराब हो जाई। ए बाऊ, ए, बिदैया कर देता काहे ने? ना करब। काहे दे? ना करब। का देता काहे ने? कर बाबा ससुर, तोरे के नहीं लड़कौरी दाब दे, हम किच से हग दे। बदमाश है। ए, विदाई ना होई। होई, होई, काहे घबरात है, बैठ, करावत है। बाबू बिदैया कह दे। नाही, ना होई विदाई। कह दे बिदैया, जौन भल तौन माफ करा। कहा थी ना होई विदाई। ना करबा विदाई? नाही, ना होई। ना करबा? नाही। अरे बाबू, बैठा। विदाई ना होई। अरे बाबू, ने लिख के जब भाई। का रे, भुलाई गए का? नहीं करवावे यार। भुलाई गए? का रे? का? अरे, अरे, हमरे घरे आइ के अथुआ से रबा वह तरह दाब देब ना। ना होई विदाई? ससुर का तहर। काहे ना होई विदाई? ना होई। ना होई। ना होई शादी। होई। ना होई। हाँ, विदाई होई। बियाह जाब। होई। ना होई। होई। देखा भाई, देखा, देखा भाई। हमें आलम झगड़ा करे। ये कुकुरन फिर आएगा? अरे, फिर आएगा तुमने? फिर आएगा तुमने? एकदम बाबू एन्ने लतखोर हैं। कंजूस तो रहबे करे, लेकिन एन्ने एकदम लतखोर नंबर 1 का हैं बाबू जानले। करे? लतखोर है। लाज शरम नाहीं लागत तुमने के? इतना तुमने लात खाया, इतना लात खाया, चड्ढी कुर्ता कुल फाट गए, तुमने नंगा ही भाग के गया, फिर तुमने आई गया विदाई करावे? फिर सारन के लतियावे। काहे विदाई होई? फिर लतिया जी। का दे है? जवन ना होई विदाई। ना होई विदाई। ना होई। बाबू हमार। बैठ, जवन होई विदाई, बैठ, सारे नहीं तो। ए, बैठ। होई विदाई। बाबू, बाबू, तू अपने संभाला, बाबू। विदाई होई। विदाई होई। जौन जौन कहे रहा लिया दे दा। हाँ। और तुरंत लिया जा अपन बहिन। ना चाहे तोहर बहिन। विदाई होई। कैसे विदाई होई? ए, बुढ़वा मार, बुढ़वा मार। भाग, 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 भाग। हमरा भैया बाबू मार, हमरा भैया बाबू मार के भाग गए, तू जल्दी आवा। ए बहनी, ए बहनी, का भा? अरे, भाग गए का भैया तू? अरे, सारी बाबू बचा तू। जिंदगी खराब कर दे, मार के। अरे बाप रे। भैया तू ठीक है? साफ हो, ससुर के मार के कुल जिंदगी खराब कर देन, हम ही साफ हो गए हो, साफ खोजत है ससुर के। अरे बाप रे बाप। अरे, आयन कुल मार के गए। विदाई करावे भैया इनके ससुराल से। मार के गए। हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम भैया, हम कॉमेडी सुशील निषाद। भैया लोग वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दे, और चैनल पे जे जे नया हो भैया लोग चैनल सब्सक्राइब कर दे, और कमेंट करके बताओ जा वीडियो कैसन लगल। और जौन अथुआ वाला होला ओके चाप दे जाए। भैया वो बेल आइकन घंटी जरूर दबाए दे है, वो का बाबू वो होला। कुछ बोले क्यों? कुल तो तू सब बोलने है, हम का बोली? भैया कमेंट कर दे, लाइक कर दे, सब्सक्राइब कर दे। धन्यवाद।